टांगी में गोली मारे के, मार दे सरवा ओकरे गांड़ी में घुसर गए, मुँहे के निकल गए। अरे बाप रे बाप। उन्हन काट काट तोहार बनाई देही तंदूरी रोटी। ए यार, मजाक जिन करो, पहले बतिये तो सुन ले। यार भैया, एक ही बात सुना हो। कवन जी, आवन भैया? यार तू बात का सुनबे, जब से तोरे बाबूजी दे देहन टच मोबाइल, वही में लगा रहबा। अरे मार सारे क, मार सारे क, मार सारे क, मार, मार, मार। हमरे घर एक मिला बाटे, और वो दिने रतिये खेलत रहत है, मन करे मोबाइलिये पटक दी, वो सारे दो तीन हाथ हुर दे। अरे नाही यार भैया, वो आदत पर जात खेलत खेलत। तोहार बतिया का हुआ, ई बतावा। अरे बतिया ई है, कल संझवा के टाइमिया मुतनो के लियाई चला गए हम ताले मैदान करे। तब का भा? वही कारण भाई साहेब, बताओ तो ही, जब बैठ गए मैदान करे ने, हाँ। हम तो अपन मोबाइल निकाल के चलावे लागे, और उतने में भाई मोरे हम देख नाई पाए, आदमखोर भेड़िया आए, ओकर गांड़िया चबाई लेहेस यार। ए यार भैया, तब अगवा का भवा? वही कारण हमरे गांड़ी के पसीना भाई लगा मूड़े पे चढ़ाए, थर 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 कांपे लागे। इतने में तो हम ऐसे खर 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 गए धाने मोलियाए, जैसे चूर के देखा था भाई मोरे। देखता ही देखा संझा सुबेर होइ गवा। मोदी और योगी ओकरे ऊपर कौनो एक्शन ही नाई लेहन। अब यार भैया, पूरी रात तू धाने में बैठ गया, मच्छर खूब तोहका पाए काटे होइहीं। अरे बाप रे बाप, वैसे बैठा रहे बिना धोन, जहाँ जहाँ काटे रहे ना, सारे हाथ नाई लगावत बनाता है। अब तब भैया, उन्हन काट काट तोहार बनाई देही तंदूरी रोटी। ए यार, मजाक जिन करो, पहले बतिये तो सुन ले। सुनावा। भाई मोरे, हमरे गुस्सा लगिन रही, उतने में निकाले मोबाइल और लगाए दे प्रधान लगे फोन। एकदम सही काम के है। हाँ, तो प्रधान का कहते हैं, "का भवा भैया?" हम कहे, "भैया, का का नाई होई गवा, मुतनवा गांड़ काट ले बाटा आदमखोर भेड़िया।" सही काम के है, तब का कहेन प्रधान? अब भाई मोरे, जब इतना गरमाई के हम बोले ना, प्रधान लगाएन 10-12 गाड़ी भेजेन, अब पहुँचे धड़धड़ाई के। अब भाई मोरे, हम तो वहीं झाँकत ही धाने मन से, जब तक पकड़ ना आए लेहन ओका ना, तब तक हम हुआँ से हिले ना आई। चला भैया, जना तोहार जान बच गई, यही ठीक भवा। अरे यार, जान का बच गई, पहले तू अगवा कहानी ही ना सुने। अगवा का भा? अरे भाई मोरे, जौन पुलिसवा आए रहे ना, ओमे तीन मिला रहेन, ओकर जौन मेन रहन ना, वो तो पढ़े लिखे रहन, लेकिन वो गोली ना चलाए। जौन ओमे दो मिला रहेन, हमका लागत वो घूस लेके भर्ती भा रहेन। उन्हन के कहे भाई टांगी में गोली मारे के, मार दे सरवा ओकरे गांड़ी में घुसर गए, मुँहे के निकल गए। अरे बाप रे बाप, इतने में तो मर गए। ओकरे बाद बंदूकिये फेंक दे सरवा, हमहू लोग ले ऐसे करे लागे लपलुपाई, पहली बार बंदूक पाए। इतने में भाई मोरे पकड़ ले गए हमका, ये चपान चापन थाने, ये चपान चापन, भाई मोरे पूरा लाल हो गया रहन। तब तक तोहार चपुआ रे लइए भाई हो भैया। पहले यार तू पूरा बतिये सुन लेवा करा, तब बोला करा। का भवा अगवा? अरे भाई, होए का रहन, इतने में हमार अखिया खुल गए भाई मोरे, सपना देखत रहे, जना साफा ही साफ बच गए भाई मोरे, राम की कृपा से। का यार भैया, तू इतनी देर सपना के बात बतावत है, हम त कहे हकीकत है यार। अरे यार, सपना के बात ही है ना, तो हम हियाँ बैठा होई तबे। यह सही बात कहता है यार, हियाँ कैसे होता? तब वह जना बचिन गए भाई मोरे। चला भाई, चलता ही तब। जा, जा, इतनी जा। देर सपने के बात बतावत है। जा, जा।